काजू कतली का बा बे? अरे, वो 1200 रुपये किलो मिठाई या काजू कतली, बर्फी। 1200 रुपये किलो मिठाई? हाँ। इनके भैया होता हैं। हाँ। उनके बिना पानी पिए के। हाँ। वही हाल है, कबो अपने घरे बिस्कुट खाए के पानी न पिए होइहैं, और हियाँ काजू कतली मंगावत हैं। साइकिल ना होती है, तू हमको मार पे। ले, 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 ले। अगर साइकिल, ए चुनिहारी, हमरे भांडे का उंगली ना दिखाया, बता देता है। बाबू। ना थी थोड़ा। ए बाबू, तू ना खाएगा। का रे? हाँ, हाँ बाबू। ससुर के नाती ही ओलरे ओलरे बेना डोलाऊ बस। कुछ हाल खबर ले तू खेते बारी के। का खेते बारी का हाल खबर ले क्या है? साले नहीं के धान झुराता है गर्मी में, पियर हो जाता है। ओमे जान तो पानी लगावे क्या है? और खाद लाई ले थोड़ के, ओकरे बाद ओमे दवाई डाल के ओका हरियर करा। सबको देखा था कैसे बाटे धान, इतना मोट मोट हो गया है। अरे, जितना मोट मोट हो गया है, सब चार चार बोरी जौन है डीएपी डाले बाटन, तो हो गया है। तोरे हियाँ गोबरे के पाँचे से नहीं तैयार हो गया। अरे, तो तुहू जा ले आवा ना, का हम जा बुढ़ाई धान लावे? हाँ, तो पैसवा लावा ना, पैसवा लावा। यही ओलरे ले तोका पैसा मिल जाए? हाँ, तो कहाँ से मिले? कहाँ से मिले? तू कमाऊ धमाऊ जिन, मेहरारू के मुँह देखत ही बैठी रहो। का मेहरारू के मुँह देखत है यार? जब नहीं तब देखा उहे कहत रहबा एक्कै चीज। अच्छा, ई बतावा तू हमका, फूफा जौन आटे बुआ के मुँह ना देखते न? ससुर के नाती फूफा बुआ के ऊपर ना जाए, बिल्कुल बता देता ही। काहे ना जाई भाई? काहे जाबे? हरदम जौन आटे घरे में हो रहत हैं। ओ लौंडे लागा तोरी खान, वो कमात धमाता। तू तो घर बनवा ले। अरे बहुत कमात धमाता है। जब देखा आए दिन बुआ हमरा लगे फोन लगाए रही है, "भैया अच्छा है, और तोरे फूफा जौन आटे पी के उल्टी के बाटेन, एक पैसा कमाए के ना लौटेन।" हाँ, तई मुँह बंद कइला, उनका इहाँ चर्चा ना हो की बस। हाँ, अब लाग मिर्ची ना। हाँ, मिर्ची लाग ने। हे गुन्नू पापा। का बा? हमरे भैया आवत बाटे, जा पानी पीबी ना, काजू कतरी ले आवा। और तो और मटर और पनीर ले आवा और रिफाइंड ले आवा, पूरी सब्जी बनाओ। ई काजू कतली का बा बे? अरे, वो 1200 रुपये किलो मिठाई या काजू कतली, बर्फी। 1200 रुपये किलो मिठाई? हाँ। इनके भैया होता हैं। हाँ। उनके बिना पानी पिए के। हाँ। वही हाल है, कबो अपने घरे बिस्कुट खाए के पानी न पिए होइहैं, और हियाँ काजू कतली मंगावत हैं। बात है, कैसे तोका पता बाबू, हमरे खाए के बिस्कुट पानी ना पिया जात? हाँ, तो काजू कतली से पानी पिया जात है? चीनी चबाई के पानी पी लेते हैं। अरे, तो हमरे पास पैसा नहीं भाई। No, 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 no. हाँ, जा ला ले, जा, जा ला ले, देना होगा। काजू कतली खाइहैं दुइनो परानी। ना मैं भैया आवत, ना खवैया अपना बाटी। कबो नहीं गरम चाही, जान तो झूठे में कुछ न खाए हूँ। बाबू से मांग ले पैसवा। बाबू, तू ही दे दे पैसवा। ससुर नाती में मेरे पैसा दे दे, 1200 रुपये किलो मिठाई लइहैं इनके भैया बिना। अरे दहेजवा में इकट्ठे 10-20 लाख लाइके रख ले हो तू, वही रोज पानी पिए काजू कतली ठंडा मंगाओ तू। एक काम कर अपने बुढ़ाई के आज तक हम नामे ना सुने काजू कतली का होत है। एक काम कर, अपने भैया के मना कइ दे। तू ज्यादा बोला बा, हमरे भैया ही है, तू जाबे लावे, बता दे, ठीक बा, चाहे खेत घर दुआर बेच डालो, ऐसे हमसे ना मतलब, मगर आए तो काजू कतली ना आए, बस बता देत ही, नहीं तो हम घरे में रहा ना दे। केथा बिना वो सरऊ आवत हाँ, जब देखा तब मुँह उठाए पहुँचा रही हैं, उनके घर दुआर नाई बाटे, रहे जगह नाई बाटे। हम का थे ज्यादा बोले हैं, ठीक बा, घुघरी लेके आवत बाटे। ना लेके आए तबो ताना मारत जाबे, लेके आवत बाटे तबो ओका उल्टा सीधा बोलत बाटे। हाँ, तो घुघरी लेके आवत हाँ तो ठीक है, बिस्कुट वो दे दो, 5 रुपये के लाग, पानी पी लिए जाइए आराम से। ठीक बा, उनसे कह देते, कहते, "भैया, 5 किलो घुघरी लेके चलावा, हमरे खेत सब चीज भरा जरा बा, एक आध बोरा लेके ना आवा।" ठीक बा, जैसे ओका पानी पिए के मिले, वैसे घुघरी आए। अरे मार चला आवा साला, ट्रक लद लद हमरे हियाँ की 20 किलो घुघरी आए, हम ताना मारे बैठी बाटी। एक काम करा, रहाई दे, कह दे आवे के, समझत है कि नहीं? ए, देखात नहीं का तोका? हमका ना देखा कि तोहका ना देखात है, बता, बता। ले आए के एकदम चाप दे साइकिलिए में, गोड़वा में हमरी। हाँ, तो तू छोड़ दे आ ना हमका जाना। अरे बताओ ता, जो ना ढंग से सब साइकिल चलावे के सहूर ना रहा ना, लेके निकरा ना करा रास्ता, बता देत है तोका। पहली बात तो हम अपने साइड जाते, तोका अमुन जाए के रहा, एमुन चाहे पे चला आ दे ज्यादा, ठीक है कि नहीं? तोहका के कही जो ना एकदम चढ़ाई मोड़े के, बताओ ता, हम अपने कहते कितना बार दाबी? पहली बात तो हियाँ ज्यादा टर्राया ना, समझे कि नहीं? नहीं तो हियाँ से जाए ना पउबे दोस्त। नहीं तो का करबे? नहीं तोहरे गाँव में आई धमकी देबे तू हमका, मरबे? नहीं तो हम तोहरे गाँव में आई का तू धमकी देबे हमका? अरे हम अब रिश्तेदारी जात ही, गाँव ना बा हमार, नाहीं तोहका जौन आटे ना गिराए कचरी थोइ जाता सही। अच्छा, तो हमहूँ रिश्तेदारी जात ही, नाहीं तो अगर हमारे गाँव होत ना, तब यहाँ तू बच के ना जा पाते, समझे कि नाहीं? खोपड़ी ना खराब करा, नाहीं जानता, अगर खोपड़ी हमार सनक जात ना, अच्छे अच्छे हमका ना थाम पाते, तो अगर मारे लागब ना, एक्को हाथ जनाए ना, कहाँ गिरत है, कहाँ ना। हाँ त का तू हमारा मूड बनावत है का? तू तो हमारा मूड खराब करता है। नहीं, तो तू ही हमार पूजा करता है ना, बतावत है। पहली बात तो चिल्लाए ना, सीधे जहाँ जाता निकल ना, तब ठिकाए ना, बता देते ही। ज्यादा होता है तो आए। नहीं मरबे, का ज्यादा होता है, का ज्यादा होता है? का करबे रे ते, हैं? नहीं पूछता। बतावत है। ना खड़ी होत। साइकिल ना खड़ी होती है, तू हमको मरबे पीटबे। ले, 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 ले। अगर साइकिल मैं कब उठाए बहा दे, बता देता ही, ले। तू अपने आप को बड़का नवाब समझत है। शरीर बनाए ले बाटू तो या हमका मारत या तू? नहीं तो हमार पूजा करती है, बतावत है। भले। हाँ, चला जा, नहीं तो भाई ये साइकिल के उठा के बहा दे मुड़वा तोहरे। तो रुका, अगर 1 घंटा एक गाँव रुक गया ना, तो बच के जाए ना पाबे। 1 घंटा के बात करता ही। अरे जा बे, तोहरे साथ बहुत जने आए धमकी देवाले, अबे आज तक कुछ ना कर पन, जा, जा, बतावत है हियाँ हमका। ना, पूरा छान के मारब तोहका। अरे जा, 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 जल्दी से निकल, नहीं माहौल गरम दिखाता है। सरवई तो पहले चला। No, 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 no. पता ना कैसे कैसे मनई मिल जाते हैं रास्ता भी रास्ता, का करी। ये तो बहुत तेज भागा है सरवा। अगर झुराई जाता है घने मुल्दी यहाँ, लेकिन डाल ना दी। अरे भाई ने, तू कैसे चला आया इमरजेंसी में? अरे यार, उसने घूमे टहरे मामा, लेकिन एक ही लफड़ा होइ गया है। कौन लफड़ा? जौन तोहार तिराहो बाटे ना, हाँ, हाँ। यहीं एक मिला झगड़ा होइ गया बहुत तगड़ा, हमका मारिस है। मतलब झगड़ा में तोहका मार दिस? और का? अरे सूरजवा, कहाँ भाई, यहीं घरे मोलरा होए 7 दिन बे। सूरजवा रे! साइकिल में। अरे हमरे भाई ने कान के मार दिस अपने गाँव में। साइकिल वाइकिल सब गिराए उराए देन। अच्छा। लाठी निकाल, लाठी निकाल, बड़का ही बताई। अरे लाठी का है? ये ले ले यार बा। और एक निकाल लाठी। अरे तो कहाँ से पैदा करी? या साले साहब आई। ए ना, एक लाठी पकड़ा। ए साले साहब, एक काम करा, लाठी ले चला यार, मार करी क्या है? जल्दी आओ। रुका मामा, इहे तो रहन है। कहो, ई बतावा। हाँ बाबू। तू हमरे भाने के मारे हा? हाँ, हाँ, मारे। काहे बिना मारे हमरे भाने के, हाँ? अरे यार, काहे इतना तेहात आ? अरे यार, काहे ना तेहाई बतावत हा? ये कैसे मार दे, ये बतावत हा? अरे हम कहा तही मान ले ना, कहो तू जने जाना तो ना रहा है। ठीक है, यही नहीं। अरे हमार सार है यार। अरे सार है, इनका कहता सारे केस रहा यार, रिश्तेदारों चीन है। अरे ये बतावत है, उल्टा सीधा साइकिल चलावत है, ले आके साइकिल में ठोक देता है, के बर्दाश्त करे? हाँ, तो हमारे उल्टा सीधा चलाते है ना, आधा से ज्यादा रास्ता तू छेक के चलता है, ओका नहीं दिखान है। अरे तो नागिन खान नचावत के रहन बतावत है? हाँ, तो ओका गठरिया जौन ले रहा है, आपे ना देखा था, लड़बड़ात है, साइकिल ना समरत है, शरीर ऊपर से भारी है। अरे तब ढेर के ना बोला, बता। ए, चुनिहारी, हमरे भांडे का अंगुरी ना दिखाया, बता देता है। बाबू। ना थी थोड़ा। ए बाबू, तू हमरे भाई का अंगुरी ना दिखाया, बता देते हो, मार के तभी ना मारे, तो हुआ था, बने नो गलती रही हुआ, ठीक बा? हाँ, नहीं गलती नहीं होए। अरे साइकिल लड़ गई, तनिक मार ला, तूने ओइसन चलाओ तन। हाँ, तो एनहु समझाओ, उही का कल्ले ना बोला। हाँ, उ छोट के गदेला है, ये तो हाथी है, ओकर मारे ना है। अच्छा बाबू, काहे को हाथी होथी बनावत बाटे? एको दिन खवाए पिए ना बाटे। चाय पानी पिए में काजू कतरी लाते नहीं आए बाटे। अरे शांत रह तू। का काहे शांत रही? करत जाता है तुसे? अरे ना समझत रहन दुनिया में, लड़ झगड़ लेन तो कौन है हमा इतना बड़ा बवंडर करे? अरे तो मुँह तोड़ी कइले होतन, का तो का मारे नो का? हाँ, काहे भी ना मारे। काहे मारे नहीं? अरे तो ऐसे बातें कहता, अगर हमारे गाँव हो तो का गिराए के मारी, हाँ। और हमरे लाग गुस्सा हम धई दे फिर। बड़ा गुस्सा वाला हो गया, हमरा गुस्सा लगा, मैं धई दी। अच्छा, ए बाबू, डंडा संडा फेंका, समझता है कि नहीं? हाँ। काम लागे डंडा उठाओ, खुआ ना उठा पाओ गया। अब हाँ झगड़ा हो जाए गाँव के खिए से, तो बिलरियन खान घुसुर जाबे, ताला दे लेबे, कहबे कि बता दे, हइये नहीं है। हाँ, ना तोहरी खान। हाँ। चल भैया, पानी पी। का मामा, हमका पानी वानी ना मिले फिर? अरे मिले पानी। ज्यादा ना मारिस है? ना ए, मारे थई एक काम करा, लइ जाके अस्पताल में भर्ती कर दे, दवाई ववाई कराई दे। अरे दवाई करउबे करब, मैं भाई नहीं है। हाँ, भाई नहीं है। मजा लेता है ना? यार, मजा वाली बात ना है, हम कहते होई के जौन होई के तुसे यार। अरे तो हाँ भाई है, होई के सारे पक्ष लेता है, सारा तो काम दे, भाई काम दे। अरे तो कहत तो है ना, गलती करें, लड़ाइन, काहे लड़ाइन भाई? अरे तो का अपने देख ना पाएन, ए मान ले लड़ाइन गलती करें, उन्हों तो दिखात, उन्हों तो बचा सकत रहेन। अरे तो जब तोहरे हम ऐसे आई, तोहरे ऐसे लड़िन जाई, तो तू बगली आई जाबे? अरे हम जानता हूँ, मेहरारू को बोली बोलबे। भौजी लड़ा हमारे चक्कर में, चल हमको पानी वानी पिए के दे बस। जा कह दे, वो पानी जो उनका देती हैं पिए को, नहीं कि वह चीजें ना देंगे पिए क्या? ना कहा उनका नीक नीक दी, इनका ना दी। अरे निकर तू दीदी, बड़ा टाइम लगाऊ। जितना देर तोहका तैयार होए में लागत है ना, इतनी देर में तो हम घरे पहुंच गए हो। हमके तनी कपड़ो भर ली, फिर चली, दो चार दिन रहब ना। ले के टंगा। चला। कहाँ आई तो एक भर भर जाता है, आए। अरे, जात यहाँ बाबू हमरे खियाँ। तोरे खियाँ? हाँ। हमसे पूछी? हमसे पूछी के बिना पूछे ना लिया चला जाता। कोनो मालिक है, कोनो मतलब ना आया है। हाँ, आइन जाए बिना मालिक बाटे, हाँ? पैसा देखो तो मालिक नहीं बनते, हाँ? हाँ, पैसा देखो तो मालिक, तब तो कहो काजू कतली में भैया खड़ी है। हाँ, ला। घुघरी लाया बाटे, 10 किलो ना आया है। हाँ, तू पनीर पिए बिना मंगाया है का? हम मंगाया है, तो मना कर दी, हम 10-5 किलो लेके आए बस। हाँ, तू है ना, अपने मन के बाटू तो अपने मन के तू जान, तू जौन मन का करा। अरे जाए दे बाबू, चली अइहें जो नाटे फिर। अबहीं ना जाए क्या है, अबहीं मैं धान निरावे क्या है। जब हमका जाए खुद ना, तब ये बुढ़ऊ नौटंकी करत है। गुड़िया एक दिन, दो दिन रह जे, हम भेजवा दे, तोरे जीजा लिया चला जी। चलो ठीक है। हाँ भाई, रखे के अंदर चल के धान नहीं भैया, हम चलब। अरे अब देखा, बूढ़ बुजुर्ग होइ के रोकत है तो मान जा, नहीं ये होई कि जौन आटे अपने बुढ़ऊ लड़ के गए हैं। ठीक है। हाँ, तो जहाँ अपने मन से जाइए, तब भी हम खाना पानी सब बंद कर दे। बहुत निक निक तोरे के यहाँ खाओ के मिलत, वो खाना पानी बंद कर दे। काम एक सीजन आवे, देखत है धान निरावे क्या खराब होता है धान। तो चली यहाँ भाग सोचे कि हम चली जाए, तो 15 दिन पहले ना तो धान नहीं निरावे को। चला ठीक है, चलते हैं बाबू। चला ठीक है, जा।